ननदी फूलवा लोढ़ा ना मती जायउ कुसुमा डढ़िया, हालई लवंगा डढ़िया, हालई हो मोरी ननदी फूलवा लोढ़ा ना मती जायउ कुसुमा डढ़िया, हालई लवंगा डढ़िया, हालई हो ननदी। ओही पर बैठे काले नगवा नागे डसी लिहई, नाग डसी लिहई हो। मोरी भौजी हमरे बलमा झारवइया लहरिया हरी लिहई, दरदिया हरी लिहई हो। ये बड़की जिज्जी। का हो दखिनहा? ये हमार जिज्जी, झिनकू भैया काहे रोवत बाटे? कौनो बात तो नाई होइगा है? आई बक, काहे रोइहैं? नाई हमार जिज्जी, सही रोवत है। हम कही का भाई पूछन तो नाई, लेकिन हम तुरंतै तोहरे लगा भागत आए हैं। हम कहेन चलो जिज्जी पूछ लियो काहे रोवत है भैया। अच्छा चल, चल देखी का भय हमरे बेटौना कहिया। हम जानी दुलहिन से झगड़ा भा है कुछ, तो दुलहिन जद बद कही होइहै तो वही से रोवत है। अरे तो दुलहिन जब जद बद कहिहैं ना, तो हम मुँहे मुँहे पकड़ के पाथ दिया। हम तनिको नाई बर्दाश्त करब कि हमरे बेटवा कहिया जौने पावे तौने भतार काटो बिटिया बोले। तनिक भर हम नाई बर्दाश्त करब, हाँ। पकड़ टांग फाड़ के दिया बहाई, घर से दिया निकाल। और जहाँ उनके बाप देहे होइहैं, तहाँ जाए के रहिहैं। दलिद्दर घर के कान कहाँ का आई गए हमरे घरे दादा। इतना नीक सुख हमार घर दुआर, इतना नीक सुख सुहाना से लड़िका हमार, और मारिस जिंदगी अकारथ कई के धई दी, दलिद्दरिनिया। चलो हमार जिज्जी, चलो, चलो, काहे रोवत है भैया? मने ऐसे हमरे जीते रोइहैं, हम अपने जियत नाई रोवे दियब, हाँ। एन्हें भतार काटो बिटिया कहिया मूड़े पे बैठाए लीन है, तबे तो इतना आगू करती हैं ये। ए बप्पा, बप्पा हो, ए बप्पा। का भई रे, का भई गए? बप्पा, हम जियब नाई, हम मर जाब, हम जहर खाई लियब, फांसी लगाई लियब बप्पा, या तो घर द्वार छोड़ के कहूँ चला जाब हम, हम घरे नाई रहब। नहीं भाई, का कुछ बतइबे? बप्पा, रोज हमरे जीव का करकच करे रहती, झगड़ा करती, कहती हमहू क बम्बई लइके चलो, हम यहाँ नाई रहबे। ई कुल बात देखो हमसे ना कहो, कहे क हो तो जाओ अपने मम्मी से कहो। हाँ, बिल्कुल हमसे कहे, बिल्कुल हमसे कहे, हमार लड़िका हुआ, हम पैदा किहन, जब तक जिया तब तक सही पालिब जाने हो। और तू है, तू खाली तसला भर लील लियो और पतोहिया वाली करो और जाओ पतोहे कई के तू रहो, जानो कि नहीं? देखो, बिना मतलब हमसे तो ना बोलियो, समझो कि नहीं? बात तो तू कुछ समझती हो नहीं। अब पतोही के बीच में चली हम बोली। काहे तू घर के मनई नाई हो, घर के परिवार ना, तोहर बाप नाई बोलत रहे? तनी भर बूढ़ा गतिया देत रहे, तोहर बाप 500-500 गारी देत रहे। जाने हमरा महतारी, बाप, बहिन, बहनोई केहू नाई छोड़त रहे हुए। तो तू नाई बोल सकत हो, घर में कौनो बात हुए तो तोहरे मुँह में दही जमावा है, तू नाई बोले चाही। का भई रे भैया, का भई, कुछ बोली है? अम्मा, अम्मा नाई जाए देती बम्बई। कहती बम्बई तू जाबो तो हम्मे लइके चलबो। हम यहाँ नाई रह पाइब। खाना पानी हम यहाँ नाई बनाए खवाए पाइब तोरे दादा माई के तसला तसला भर। जानेउ, हमहू चलब बम्बई। तो हम कहन हम नाई लइके जाब बम्बई। अम्मा बम्बई में रही, इतना कचुआए रही, इतना कचुआए रही कि काउ कही। जैसे हम जात रहन ड्यूटी पहिया, तैसे पता नाई कान के कान के आवे, कहूँ मास्टर साहेब आवे तो कहूँ केहू आवे तो कहूँ हित्र मित्र आवे, सब लोग आवे, सबका बैठाए बैठाए चाय पकौड़ी कटावत रही है। हम जो कहि दिया कि हम्मे बनाए कुछ खवाई दो, तो हम्मे सुबेरे चाय तक नाई समय से देत रही है। तो यही मारा पड़ोसवा कही हम दुइ चार जनी रही तो कही लइ जाओ न छोड़ आओ। एक काम करो, तो ठंडी भर रुक जाओ, ठीक है? 10-15 दिन और रुक जाओ, 10-15 दिन ठंडी आए बच्चा। हम उनके नाते ना, हम तोहरे मोहन कहित बाटे। जाने ओकरे बाद तू जाओ। और लइका अब की जाओ ना, अब की तो इनका हम चर्बी पसाई लिया, इनहू का जान लिया है कि कैसन सास होती है। बाप रे दादा, हम इनके सुख का खरती ना बम्बई भेज दियन कि जाओ तू बम्बई रहो। और ये इतना ही होई गई, मन बड़ होई गई, पकड़ के नकुना हम रगड़न दुई दाई जहाँ इनका ना, तहाँ तो इनका नानी याद आई जाई है। अरे मुँह चपड़ाऊ, तू तो बोलेउ ना, जानेउ। बाप रे दादा, हम ना रहब जहिया ना, तहिया तू हमरे बेटवा के मरवाए डरबाओ, वही पतोही से। अब कुछ तो ज्यादा नहीं बोलती हो, हाँ? हम तो ई कहेन कि मेहरारू मेहरारू आराम से समझाई देबू, तू सास हो, बूढ़ा हो, अम्मा अम्मा कहा थी, तू जौन बात ओका समझाई देबू, ओका हम ऊ समझाए पाई, हाँ? कौने मुँहे मुँह खोल के काव काव का समझाई दी भाई? तुम्हें तो हम साला समझाई नहीं पाए आज तक, ओका काव समझाई देबे? तोहे कौनो जरूरी नहीं है कि तू समझाई दियो। जानेउ, तोहार माई का समझावती, तोहार दादा तो पंचायती रोटी जिज्जी, हे चुपाई मारो जिज्जी, चुपाई मारो, इतना नाई बिधुआई जाए चाहे, इतना नाई गुस्साई जाए चाहे, हे जिज्जी। क्या हुआ है, क्या हुआ? क्यों हंगामा मचा के रखे हो? हमने ऐसा क्या बोल दिया है? तू बोलबू का? तोहार मुँह का है बोले लायक? काहे ते हमरे बेटवा कहे जद बद? काहे ओका गारी दिहे? और काहे नाई बम्बई जाए देत है? तोहार तो हम नकुना चुआई लेब जानियो। जा तू सूथन पहिर के घूमत रही, आ तुहे यहीं राखब और लुगा पहिरे के परी। सूथन का जमाना गए कि अपने मन के चार ठो सखी सहेलर बटोरे रहत रह्यो और चार ठो छोलहट, जाने वही छोलहट के साथ यार भर मार रहत रह्यो। तोहार देखो हम ना घिस देन नकुना तोहार, तो तुहू का जानियो कि कैसन होती सास। अपने मन के तू खूब मजक्का मारियो, अब तोहार मजक्का हम नहीं चलाई दियब। हे जिज्जी, हे चुपाई मारो जिज्जी, चुपाई मारो, कहा इतना नहीं बोले के चाही। नाहीं हमार बहिनी, इनके जबान जवन तर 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 चलत है कि तुमसे का बताई। हम रात के कोनो बहिर नाहीं रहे, सुनत रहन जानू, लेकिन हम बस खाली एक चुप के हजार चुप रात कैसो बितायन है बस। अब इनके तो हम जवन दुर्दशा कइ देब कि तोर कुकुरे बिलारी के नाहीं होई। मैं अपने मायके चली जाऊंगी, मैं यहाँ पे नहीं रहूंगी। बड़ा लट्ठू सेठ है, मायके चली जाऊंगी, यहाँ पे नहीं रहूंगी। चली जाओ मायके। अरे तोहार गोड़ी नहीं लागे जब एक बात तू जान लियो, धूमधाम से बेटवा करब बियाह, जानियो। तुहे तो न दर दर के ठोकर खवायन, तो हमारा नाम मोटका नहीं। बहुत तुहे दुलार दिहन, बहुत सुपास दिहन, जाने रानी बनाए रहन, लेकिन तोहार मुँह वही लायक नहीं है, जाने कि तू रानी बन के रहो। तू जिंदगी भर है नाली कीड़ा है, नलिया में रहबू दौड़ दौड़। कहे के नाई चाही, महतारी दर दर के ठोकर खात ही, दवाई नाई हुअत, दवाई बिना मरी जात ही। चार ठो भौजाई ही, इन्हें बहुत लायकदार है, इन्हें राखे रही है वहाँ। हाँ, जा चली जाओ, अब ना दूर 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 होई जाओ तो जने कुत्ता खाए वहाँ खवाई दियो हमें। कहा हो दखिना, ये जिज्जी का गुस्साई गई? चुप रहो बे, बताई थे। बड़े जने जानो कुछ पतोहिया वाली कई दिहन बाटे, वही खातिर गुस्सान ही, झिनकू का बोलिन बाटे। मैं बहुत बर्दाश्त करती हूँ, जितना बर्दाश्त करती हूँ उतना हमारे सर पे चढ़ी जाती हो। ठीक है, मैं इतना भी बर्दाश्त नहीं कर पाऊंगी। तो नाहीं बर्दाश्त कर पाबो तो जाओ, हमें तोहार जरूरत नाहीं है, जानियो, हमें तोहार जरूरत नाहीं, हम बनाए खाए लियब। जहाँ जात ही तहाँ कहीं हमार ससुइया वही जवान है, बनाए खाए लियत ही, कुल काम कर लियत ही। अरे वो तो जौन में हम कही था हम ही जानित बाटे। एका भगवती माई लइके चली जाए, कान कहाँ बैठा रहा, हमरे कोखी जन्म ले लिहिस, ठीक है, तब तू मकरे मुड़े बैठ पाए, नहीं तो तुम्हारे 5 मिनट में हम उतार दे, तोहार ना हम पसीना चुआई ली, तो हमहू के जानती हूँ तू। हे जिज्जी हे, का तनी घड़ी बिधुआई गयू? नाहीं हमार बहिनी, हम बहुत बर्दाश्त करी थे, इतना हम बर्दाश्त करी थे ना कि तुमसे काव कही। जून के जून ये खाना नाहीं बनावत ही, 4 दिन के लिए आई रहा तो। जानो, हम कहेन, "चलो हटाओ, चलो हटाओ, एक ठो लड़िका है नान बरे, कहिया बनाए के दिया, जून अबियर देबे करी है।" उतना ये हमरे मुड़े बैठी जात ही। अब ना 7-8 बजे तक खाना मिल जाए तो देखो, पसीना इनका चुआई लेब, नकुना रगड़ देब हम इनका पकड़ के। तो ये मिट्टी वाले घर में मैं नहीं रह पाऊंगी, ठीक है? हमारे लिए टाइल्स लगवाओ, फर्श लगवाओ, पूरा डेकोरेशन करवाओ मकान में, मैं ऐसे घर में नहीं रहूंगी। तोहार बाप यह घरा देख के लाए रहे, कह के गए रहे, काहे ना हेर लिहिन ना बढ़िया बंगला, बढ़िया बंगला हेर लिहे होते, और नहीं तो दे देते 2-4-10 लाख रुपए, टाइल्स बंगला में लगवाई देत हम, लगवाई देत। काहे जो अपने बाप से कहो, तोरे बाप के बहुत बहुत भरा है, हम नहीं जानी थे। जवन हमरे है, तो उन्हें रहे परी, और नहीं जाओ यहाँ से, जाने हम अपने घरे यहाँ नहीं दियब हम। पापा, आप खड़े खड़े चुपचाप मुंह क्यों देख रहे हैं? आप मम्मी को मना नहीं कर सकते हो क्या? अरे हम काव मिनहा करी, बीच में बोले के मतलब है कि अब बस आप सबका छोड़ के हमरे ऊपर टूट परी हैं, साला अब हम भागत घूमब। अरे आग लागे जाए मोरी मैया, गजब होई गए। लेकिन यह कुल तो हमें नीक लागत है, जहाँ झगड़ा लड़ाई हुआ था कर्री कर्रा, बहुत नीक लागत है हमें। झगड़ा लड़ाई जौने घर में ना हुए, उ घर ही के थुआ के। बड़े जने कुछ बोलेउ ना, शेरनी खुनानी है, नहीं एक्के झपट्टम तो तुम्हें लाई दई लेई। अरे चुप रहो, ये बीच में हम जा बोले? अरे हम सांस ना लेबे बीचे में ही, हम ये किनारे ही, ना बे कुल कही तो है कि सारा बवाल हमरे मुड़े पाई जाई। ये कुछ लाते भी नहीं है, कुछ देते भी नहीं है। हम किससे क्या मांगने जाएं? हमको कुछ जरूरत पड़े तो हम किससे मांगे? इनसे मांगे, नाप तोल कर सब कुछ देती है बनाने खाने के लिए। हम कहाँ चले जाएं? ई मगरमच्छ वाला आंसू हमरे सामने ना गिराओ। हम ई तहार आंसू बहुत देखे हई, और झिनकुओ देखत देखत कचाई गए। यह तहार मगरमच्छ वाला आंसू, ये देख कहिया त तुहे महारानी बनाइन ना। अब आज तू लइके आए वन्हे सात तरह करे तोप दिहियो। मम्मी, मुझसे बहुत बड़ी भूल हुई, बहुत बड़ी गलती हुई मम्मी। अगर मैं आपका बात मानता ना, तो फिर मेरे ऊपर ऐसा आफत ना आता। हाँ, तो तुम अपनी माँ की बात मानो, मैं जा रही हूँ घर में। देखो मम्मी, ऐसे ही बात करती है ये। अरे बच्चा, तू तनिको टेंशन न लियो। यन्ना तो हम 4 दिन में लाइन पाइन पे ले आइब। जहाँ 2 दिन इनका नकुना पकड़ के घसेरन ना, तहाँ ये कायदे में होई जइहैं, कुल भुलाई जइहैं। ठीक, सारा नशा ये भुलाई जाए, बम्बई वाला सपना देखा दे भुलाई जाए। उ चिरई उड़ी गई जवन चुनाए आवत रही, ये करत रही नीके के लिए, लेकिन होइगा बेकार। कहाँ जइहैं भाग के? भगवान एक ठो नान्हा बारा दइ दिहे बाटे, कहाँ जइहैं? जिज्जी, अपने मेहरारून का तो इहे सबसे बड़ी समस्या होइ जात है, घर दुआर आग लागे जरई जाए, लेकिन एक ठो नान्हा बारा जब होइ जात है ना बिटिया बेटवा, तो वनही सबके मुँह देख के जिए के परत है हमारे जिज्जी, सुख दुख सब कुछ काटे परत है। का करे, बाझ जात है इंसान। अच्छा है जिज्जी, झिनकू भैया के समझाई दियो, समझाई दियो, रोवा ना, परेशान ना हुए। अबही तो महतारी बाप जिंदा है, नहीं कवन टेंशन है।